छोरी, कही बिटिदरी, हमरे त कुछ समझे में नहीं आवत है। अब यही में महतारी के याद आवत है। आज का हमार महतारी होते तो सब कुछ सिखौते। अब का जानी कही बित पछोरी चौरू। रानी, ओ रानी बिटिया। आए गए बप्पा तुम। ए बप्पा, चौर पछोरी त कैसे पछोरी, हमरे कुछ समझे में नहीं आवत। आज हमका अपनी अम्मा का बहुत याद आवत। हमारी अम्मा होते तो ई सब सहूर सिखौते ना, अब के सिखावे हमका? अरे बिटिया, बस एतनी सी बात। अरे बिटिया, तुमका पता है, जब तुम पैदा भई रहे बचपने से, तुम्हारी अम्मा खतम होइ गए रहे, तो हमहिन तो आखिर सब करित रहन, चौर पछवारब, और जौन है कि आटा पिसउब, गेहूं बनउब, गेहूं धोउब, जतना सब कुल काम ही रहा, हमहिन करित रहन। अरे मम्मी नहीं तुम्हारी बचपने से खतम होइ गई, तो का है, तुम्हार बप्पा जौन है कि महतारी और बाप दोनों बन के तुमका सिएन पालिन है, तो हम सिखउबे ना बिटिया। अरे बप्पा, तुम सिखइहा, तुमका चौर पछवारे आवत है? काहे नहीं बिटिया, बचपने से यही पाल के तुमका आज 18-20 साल के कर दीना है, हमहिन तो आखिर चौर पछोरी के बनाए के डारित रहेन। ला हम बताई कई बित पछोरे जात है। हे बिटिया, जौनी जौनी तना हाथ हम करी, वही वही तना ध्यान से देखत जाओ। ए बप्पा, हम तो सूप का कम तुमका ज्यादा ही देखित कि हमारी बप्पा बताओ, हमार अम्मा नहीं रही तो हमार बप्पा सब कुछ करिस मेहरियन की तरह। हे बिटिया, मजबूरी में सब कुछ करे के पड़त है। अब तुम्हारी अम्मा जब तुम पैदा भई, जब बहिना खतम होइ गए रहा, बीमार रही है, तब मजबूरी रही, तुमका सेवा पाले के रहा। अब घर में परिवार में कऊ नहीं रहा कि कऊ और दूसर हमरे छोड़ी, हमार ना कौनो भाई है, ना कौनो परिवार है, बस अकेली न हमहू अपने महतारी का अकेली रहेन। हमार महतारी नहीं रह गए रहा है, तो परिवार में बस हमहिन तुमहिन बचेन ना है, तो सेवा पाले के तो परबई करी, मजबूरी सब सिखाए द्यात है बिटिया हो। ए बप्पा, रोआओ ना, नहीं हमहू रोआवे लगबे अपनी अम्मा का सोची सोची के। ए बप्पा, हम तो अम्मा का देखबो नहीं भएन, हमारी अम्मा कहीं बित के रही, एको फोटो वोटो नहीं ना है? कहाँ बिटिया, वही जमाने फोटो ही नहीं चलत रहे, कौनो फोटो नहीं बिटिया। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहरू। अरे बिटिया, ये बित गाना ना गाओ, हम करबे ना तुमका प्यार दुलार, हमहिन तो दीना बचपने से आए, हमहिन तुम्हारी महतारी आहिन, हमहिन तुम्हारे बाप आहिन। हाँ बप्पा, सही कहो, बचपने से ही पाले सब कुछ करे तो तुमहिन हमार महतारी, तुमहिन हमार बाप आहियो। रोआओ ना बप्पा, रोआओ ना। अरे राम बरन, अरे का भाई, बापो बिटिया मिलके रोए रहे हो, आए? अरे भौजी, आ बैठा आए। अरे कुछ नहीं भौजी, यहाँ चौर पछवारे लागेन ना, बिटिया का चौर पछवारे नहीं आवत है, तो कहत रही कि बप्पा हमका सब सीखी, हमारी अम्मा होत सब कुछ सहूर सिखौते। तो वहाँ हम कहेन बिटिया, जब तोहारी अम्मा खतम होइ गई रहा तो बचपने से पालेन पोसेन, चौर पछोरित रहेन, गेहूं धोइत रहेन, आटा पिसवाइत रहेन, दाल दरित रहेन, आखिर सब हमहिन तब करेन है। पूछ ले रानी बिटिया, पूछ ले अपनी काकी से। हाँ बिटिया, जब तो बचपने से रही, एक हाथे में तोहिका संभारे, एक हाथे से काम करे, हरहा भैंसी पाले रहा, सब कुछ करके तोहिका आज इतना बड़ा पढ़ाई लिखाई के कर दिहिस। तो वह भौजी, हम कहन लाव इनका चौर पछवारे नहीं आवत, इनका बताई दे कहीं बित पछोरे जात है। तो वह हमहू का याद ही आ गई इनकी अम्मा का, इन्हों का याद ही आएगा अपनी अम्मा का, तो दुई जने रोआवे लागेन। तब तक तुम आइ गयो। अच्छा, अच्छा, राम बरन, रोआओ ना, जौन है कि अब तो बिटिया बड़ी होइ गई, सयानी होइ गई, अब कौन दिक्कत है? नानी के रही तब तो तुम इतना कष्ट मष्ट कइके वही का पाली पोसी लइ गयो, हाँ, बिना कहू का सहारा लिहे, तो अब तो कौन दिक्कत है? पढ़ी लिखी गए तुम्हार बिटिया, अब बियाह शादी करो, तुमहू छुट्टी पाओ, गंगा नहाओ। हाँ भौजी, करबे तो हइये, कहूँ रिश्ता उश्ता ठीक ठीक आइ जाए तो करबे, काहे ना। अरे भैया, बस हम रिश्ता ही लइके आए ना भैया, बहुत बढ़िया लड़िका है भैया, क्या लड़िका है, अपन घर दुआरा बना है, 8-10 बीघा खेती पाती है, कर दिया अपन रानी बिटिया सुखी में रहिहैं, राज करिहैं रानी बन के। अरे भौजी, ई तो बहुत बढ़िया बात है, तुम्हारे मुँह में घी शक्कर, या रिश्ता ठिकवाई दियो। अरे तुमका जौन कहियो जौन लइके दियाबे भाई, बहुत अच्छा रिश्ता बताई रही हूँ। ए बप्पा, हम तुमका छोड़ के ना जाबे, हम चली जाबे तो तुमका खातिर रोटी को बनाए के दई? अरे बिटिया रानी, अरे बियाह तो करे इनका परी, आई हियाँ बैठे बसा रहाई। अब तुम्हार बप्पा बनाए खाए लिया, शुरू से तुमका पाल पोस के इतना बड़ा तैयार कर दीहिन, का अपना बनाए खाए ना लिया है? हाँ बिटिया, काकी रिश्ता लगवाए रही, बस देखवही करके, तुम्हार पढ़ाई वढ़ाई फाइनल होइ गए, एकदम खतम, अपन करवाई दीन जाए, अपना घर दुआरा संभारो। चलो फिर काली चलो तो अपन लड़िका वड़िका देख आ चले, हमरे बहिनी का बेटवा आए। हाँ भौजी, काहे नहीं चलबे, काहे ना, टेम निखार के चलो, फिर तुमहू चले साथे, अपन देख दाखी आई, वही हमारी बिटिया का देख लिए, पक्की पोढ़ी करके अपन चट्ट मंगनी पट्ट बियाह करा जाए। ये काकी, पक्की पोढ़ी कइ लियो, आसो बियाह ना करबे हम, अगले साल तक करत जायो। अरे बिटिया, उ जौन है, समय करे के सब तैयार है, कौन दिक्कत है बिटिया, पढ़ाई वढ़ाई तुम्हार पूरी नहीं होई गई। हाँ बिटिया, कौन दिक्कत है? हमार टेंशन ना लियो बच्चा, हम बनाई खाई ल्याबे। अरे हमार आदत परि गए शुरू से, जब से तोर महतारी खतम होइ गए, हमहिन तो आखिर 20 साल तक का तोहिका पालेन पोसेन, हमार आदत परि गए बा। हमका टेंशन ना लियो, हमका कौन हुआँ दुई रोटी सेक लीन, बनाई लीन, दुई आलू छौंक लीन, खाई लीन। अरे रानी बिटिया, तुम टेंशन ना लियो, हियाँ हम सब जने तो है ना। हाँ, कौनो परेशानी होई बप्पा के तुम्हरे तो आखिर फोन करा जाई तो इहो ना, जौन है कि अपने ससुरे से। हाँ, हाँ, काहे ना उबे। अरे वाह बनवारी के अम्मा, दुलहिन तो बड़ी जबरदस्त पतवाह पाया। अरे अउ का, देख सुन के करेगा, हमारी पतवाह पढ़ी लिखी लंदन डिटेंड है। हाँ, लंदन डिटेंड तो है, लागत है खैर दिया खाए मैं है के फैशन से। अरे नाही पतोहिया, फैशन ना है भाई, आजकल जब भी रीति रिवाज है तो पहिरे ओढ़े लहंगा वहंगा। तब्बे तो हम कहा, काहे कि हमरे पंचन का जब बियाह भये रहे, त वही बनारसी साड़ी वही पहिर के विदा करावा गा रहे। अब बताओ बिटिया, वही जौन लहंगा वहंगा जयमाल में पहिने रहती, वही पहिर के विदा होई जाती। अरे चलो भाई, गावत जा, हमरी दुलहिनी के परछन करवाई दिया। धीरे धीरे पाँव धरा हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया, बाजे ना पैजनिया। अरे चलो अम्मा, अब चला दियो, रात भर हुआँ मड़ई के नीचे बैठी रहेन, हुआँ बैठे बैठे हमारी शरीर और करिहाँ सब दर्द होए लाग, हमका अब आराम करे दियो, अरछन परछन होई गए, अब बाकी के रसम रिवाज अब निभावत जा अपनी पतवाह के साथे। चल अच्छा माँ, बेटवा थक गवा, जा पतोहिया बेटवा तुम दोनों जने आराम कर लियो, फिर रसम रिवाज तो हवे करिहैं। लियो बेटवा हमार चला गा, पतोहिया तुहूँ जा। हमार रानी बिटिया रहती रही तो रोज बनाए बनाए, "बप्पा आओ, खाना खाओ, बप्पा आओ।" अब अतने सालन के बाद फिर से हमका वह बनावे का पड़ रहा। आज हमका हमरे रानी बिटिया का बहुत याद आवत है। ससुरे तो पठाई दीन, लेकिन हमार जुवई जानत है। लेकिन का करी, बिटिया जाती है, घर में थोड़े ज्यादा दिन तक का बैठाए राखी, घर में ज्यादा दिन तक का बैठाए नहीं सकी। तो भाई बहुत याद आवत है। आज बियाहे का दूसरे दिन आए हमरी बिटिया का, लेकिन याद बहुत आए रही। लागत फोन कइ लई का, करी आज कि ना करी, कहूँ ऐसा ना हुआ कि मनसवा सास अब गुस्साए लागे कि काल्हिन चली आए रही, आजे पाछे पाछे फोन आए गा बपौनू का। लेकिन बहुत याद आवत हमरी बिटिया के, का करी, बिना बिटिया के खाना खावा नहीं जात हमसे। आदत ही परि गए रहा है। चलो कौनो बात नहीं, धीरे धीरे आदत तो डरइन का परी। अब चौथी आने जाबे तब बहिन मुलाकात ही करब अपनी बिटिया से। फोन फान ना करी, कहूँ ऐसा ना हुए सब गुस्साए लागे, भाई नहीं नौधा बियाह भवा भाई, रस्म रिवाज सब अब परी हैं। हाथ होइहैं, अब खाना बनावे का रस्म कहा हुआ आजू। अब मेहमान सेहमान भरे होइहैं शादी बारात के घर मा। कुछ दिन तक का अकेले छोड़े के परी ना, बात बात कही करब ठीक नहीं ना। अब सीधा डायरेक्ट चौथिन में मिलब जाए। हे अम्मा, अतनी देर होई गई, अबे भौजी खीर नहीं बनाई भाई। आज पहली रसम आए उनके, आखिर मीठे मइहाँ खीर बनवाए रही हूँ, फटाफट बनाई दिए के चाहिए, हम पंचे बनाई तो नाश्ता कई लेन जाए। अरे बनावे में टाइम लागत बहिनी थोड़ा। देख लिहे रे अम्मा, भौजी आए नहीं कि भैया साइड लिए लागी। पतोहिया रे, पतोहिया, पतोहिया रे। ए बनवरीवा, ए बनवरीवा, जाती नहीं जा देख के तो दुलहिन का करत, अत्ती ब्यार होई गई, अबे तक का खीर वही के बनी के नहीं आई गई। अच्छा ठीक है अम्मा, जाइत हम देख के आइत है। ये खीर होई गई कि बीरबल के खिचड़ी होई गई? हे भगवान, अब हमका जाइन का पारी, नहीं दोनों महतारी बिटिया मिलके हमरी दुलहिन का सुनाए डरिहैं। हम कुछ बोल नहीं सकत महतारीवा के आगे। केतनी बियार लागत खीर बनावे में? खीर होई गई कि तुम्हारी बीरबल के खिचड़ी होई गई? अरे सासू अम्मा, बस वो का है ना, चीनी नहीं मिलत रही, बहुत देर बाद चीनी मिली हमका डिब्बा मइहाँ, तब बनाएन ढूंढ ढांड के तो लइके आएन। माफ कर दियो सासू अम्मा, पहिले दिन गलती होई गई। लेकिन सासू अम्मा, हम वादा करी थे, कबो शिकायत का मौका ना द्याबे। अरे वाह, कत्ती समझदार हमारी दुलहिन है। गलती होई गई, लेकिन माफी तो मांग लिहिस कम से कम। अरे भौजी, अरे नहीं मिलत रहा डिब्बा तो हमका आवाज लगाए लेतू। आखिर नंद घर मा है काहे खातिन, हैं? आवाज लगाए लेतू तिनके थोड़ी देर मा बन जाते, ढूंढे ढांढे में टाइम वेस्ट कर दिहो। अरे नंद जी, हम कहन कहू के काहे परेशान करी, अपन जौन है कि हमरे गाँव में यहाँ रिवाज रहत कि दुलहिन का रसोइया में छोड़ी दीन जात और सब सामान जहाँ धरी रहत अपन ढूंढ ढूंढ के जौन बनावे के रहत अपने आप बनाए लियात। तो यही खातिर नहीं बोलाएन नंद जी तुमका। अच्छा अच्छा ठीक है, अब बताइन करा करिहो कि खीर दिया हो सबका। हाँ हाँ, काहे नहीं भाई, यही में के कटोरी सब जने उठाए लिया जाओ, हम ट्रे वापस लिहे चली जाई। अरे वाह, खीर तो देखे में बड़ी स्वादिष्ट लागत है। गरी मेवा सब पाई गए दुलहिनीवा? हाँ सासू अम्मा, हम ढूंढ ढांड के सब पाए के डाल देना रहा सब चीज। हाँ हाँ, इलायची इलायची तो खूब परी, महकतौ है। ले बनवारी भैया, अरे भैया, भौजी का ना तकाओ, एहमा कटोरी का खीर उठाओ, अब फटाफट खाओ, अब खाए के बताओ कि भौजी खीर कइ बिध बनाइनी। अरे बाप रे, बहिनीवा देख लइ गए। सही में हमार दुलहिन अत्ती खूबसूरत है कि नजरे नहीं हटत। ना खइहाँ भैया, त इनहुन के हिस्सा खाए डरबे, इनका निहारे दियो। अरे नाहीं, नाहीं बहिनी, मैं खाइस ना, ला हम खाइत। अरे खीर खाई ली, हमका तो जिंदगी भर निहारे का। शादी के 5 साल बाद। अब बहिनी देख लिए सुपनखा बहिनी, बियाहे के 5 साल होइ गए। अब तुम्हरी पंचन के पतोहियन के 2-2 साल बियाहे का होइ गए ना, तो बहिने लरिका बच्चा होइ गए ना। अब 5 साल में यहाँ तुम्हरी पंचन के पतोहियन के आज दुइ दुइ लरिका होइ गए। हमरी पतोहिया के एक्कौ लरिका नहीं भए कि भगवान एको आँखिन देखाई दिए। अब हम तो बहिनी ठान ली ना। अब आज आवे बनवरिवा कहि दई बहिनी कि जौन है भैया दूसर बियाह करो, हमहू के चाही नाती पोता। अउ का हमार वंश बढ़े आगे कि हुआँ निर्वंशी रही हमार खानदान। बिटिया का अपने बियाह कर दीना, वहाँ चली गए परे ससुरे। अब घर मा कऊ है नहीं, वही सब छड़ा छड़ा है। अब तुमहिन बता सुपनखा बहिनी, यही बीच के पतोहियन का का करे? मानी त काम धंधा करत हमार पतोहिया ठीक है, काम धंधा करत, खाना पीना बनाए के सबका दियात, सेवा करत, संझा कहिया गोड़ दबाए बिना हमार सोवत नहीं ने। लेकिन यही बीच के नरबंसिन से फायदा का है बांझिन से कि जौन एक लरिका ना दे सके। नहीं, नहीं, बनवारी का महतारी बात तो सही कहत हो तुम, लेकिन अब भाई तुम्हार बेटवा राजी हुए ना दूसर बियाह खातिन तो लड़की तो है जौन है कि अपने नंद के बिटिया के साथे लगवाई दे कहो तो, लेकिन अपने बेटवा का पहिले मनाई लियो भाई। अरे सुपनखा बहिनी, तुम लगाओ लड़की, मानी काहे ना सार, मानी काहे ना? एक बार कहबे जहाँ मान ले, महतारी से बढ़ के कुछ है? अरे मोरी मैया, भगवान हमें एक लड़िका नहीं दीन तो हियाँ दूसर बियाहे का बात होत है। हमार तो जिंदगी बर्बाद होइ जाई। अगर हमार मनसेधू हाँ कर दीस बियाहे का, तो हम तो न घर की रहि जाब न घाट की। अब नैहरे में हमार बप्पा बेचारा बूढ़ हुआ, वह सुनी खबर तो कत्ता परेशान होइ जाई। सासू अम्मा, ए सासू अम्मा। कहाँ हमरी पंचन की बातें पाछे खड़ी होइके सुनत रही भाई? अरे सासू अम्मा, पकौड़ी बनाए के लान है काकी खातिन, आ तोहरी खातिन, हम कहन दुई जनी खाई लिया हो, अचानक खाए आई गए ना, माफ करे हमका। ठीक है, अब धरी दे और निकल ले हियाँ से। देख लिया बहिनी सुपनखा बहिनी, आजकल के पतवा है, यही तना बात चुप्पे चुप्पे सुनती हैं। हियाँ से चली नहीं, हमार सासु रानी पता नहीं का का सुनाई डारे। अरे नंदा रानी, हमार नंदा आई गई सासू अम्मा। लिया बहिनी, शीला आई गई तुम्हारी। अरे आ बिटिया, आओ, दामाद बाबू नहीं आए साथे, अकेले चली आई हो? अरे अम्मा रहि जा, सांस तो लिए दिया अपनी बिटिया का, हैं? अरे चली आन अकेले, तुम्हारे दामाद बाबू ड्यूटी करत, उनका छुट्टी नहीं मिलत है, तो हम कहन जाए घूम घाम के लौट आई जाए, तुमका बहुत बड़ी खुशखबरी दिए आए ना। अरे बिटिया खुशखबरी? कौन खुशखबरी बिटिया हो? अरे नंदा रानी बताओ जल्दी, हमका तुम्हारी अब बेचैनी होए लागे। हे भौजी, कसक सोच लिहा कि तुमका हम सबसे पहिले खुशखबरी बतउबै, हैं? वही लाग की हौ तुम। हे नंदा रानी, ई का कहतू है? यही बीच के खुशखबरी तुम जैसे लोगन का नहीं सुनावे के चाहत है। चलो यहाँ से भागी जाओ बा। आखिर ऐसी कौन खुशखबरी आए? और फिर खुशखबरी खुशखबरी हुआ तो बहिनी, चाहे जस हुए, चाहे छोट हुए खुशखबरी, चाहे बड़ी हुए, एमे घर भरेन से अगर बोल बतला लिया हो तो अच्छा लागी, हमहू का अच्छा लागी। का तुम हमई पराई आही हो, आखिर हमार नंद आही हो बहिनी। हाँ, हाँ, नंद तो आही ना, लेकिन ई बीत की भाभी हम कबो दुनिया में नहीं देखेन, जौन आज 5 साल होइ गए, एक लड़िका तक का हमरे खानदान का हमार भतीज और भांजी नहीं पैदा कर सकी। हाँ, सही कहे नंदा रानी भाई, अब इमा हमारी कौन गलती? अब 5 साल होइ गई, हमहू खूब बनान, अब नहीं भगवान दिहिन तो का करी? अरे बिटिया, ई का छोड़, तो बता हमार बिटिया कौन खुशखबरी लेके आई? कहूँ हमका नानी तो नहीं बनावे आई? अरे अम्मा, बिल्कुल एकदम सही अंदाजा लगायो। अब तुम ना नानी बने वाली है अम्मा। हे पतोहिया, हे रस्ता छोड़ हमरे बिटिया के आगे से। ये बीत के औरतन कहिया परई बना चाहिए सामने से। चल छोड़ रस्ता छोड़। आ हमारी बिटिया, आ बैठा है, देखा पकौड़ी गरम गरम बढ़िया, चरफर चरफर या खावाए। हमार बिटिया हमका नानी बनावे वाली है। दादी तो बन नहीं सकेन, चलो नानी बने का भगवान जल्दी रोजी कर दिहिनी। हे बिटिया, अब आज से हियाँ रहे, सेवा पानी तोर करबै, ठीक है ना? आ जौन मन हुए जौन बतावा करे, हाँ, तोरी भौजाई से बनवाए दियावा करब। आ जौन मन हुए जौन खाए का बाहर से मन हुआ करे, तो तोरे भैया से मंगाई दियावा करब, ठीक है? ये अम्मा, यही खातिर तो आए ना, हम कहन अपन दो चार दस रोज सेवा पानी करवाई लई तो जाई। देखा तू नहीं ना, कत्ता कमजोर होई गए ना। जा रे पतोहिया, हमरी बिटिया खातिर कुछ लाया नीक नीक बनाए के। हाँ, खीर सेवई कुछ लाया बनाए के मीठे में, हाँ, नहीं खोवा जारी के जौन है कि बर्फी उर्फी बनाए ले, पेड़ा वेड़ा। हे बिटिया, अपने भौजाई से थोड़ा बच के रहवा करियो, ज्यादा सामने ना पड़ियो, सवेरे उठ के इनका मुँह ना देखे, ठीक है? वो का है ना, थोड़ा जंतु है, अब बिना लड़का का महतारी है, और ई बीत के लोगन के ना सामने में पड़े के चाहिए, बीत के हालत में यहाँ। तो खाओ पियो इनके हाथ का बनावा, लेकिन ज्यादा इनके शकल सूरत ना देखियो। बताओ भला, एक बांझिन औरत कतना खराब मानी जात है समाज में यहाँ। नहीं सुनिया पतोहिया, काने में ठे ठे दीन, जाके हमारी बिटिया खातिर खोवा झारि के पेड़ा वेड़ा, लड्डू वड्डू बनाई दिया, बर्फी अरफी। हाँ, देखा तू नहीं हमार बिटिया कहिया कत्ता कमजोर होई गई, खड़े होई के हियाँ बात सुन रही। ठीक है सासू अम्मा, जाइत है। आ बिटिया, आ बैठ, आया पकौड़ी खा, तौ दी तोर भौजी कुछ न कुछ बनाई दे मीठे में। ला हाली हाली खोवा जराई ले, खोवा जराई के पेड़ा बांध दे। हमार नंदा रानी आई गई, कौनो बात नहीं, हमका चाहे जो कहू जौन कुछ कहे, लेकिन अब ये बीत के हालत में है, भौजाई आइन, सेवा करे का हमार फरज है। अरे मोरी मैया, आज ई जल्दी आई गए। अरे का हमार डार्लिंग, काहे इतना उदास हो? देखा तुम्हरी खातिन समोसा लायन है। हाँ, रखी दिया, जाओ हुआँ भीतरे सब कहू बैठे, बहनिया आई हैं, उन्हें बैठी हैं, दई दिया जाए, खाए लिए। बहनिया आई हैं? अच्छा ठीक, उनका तो दई दिया, तुमहू तो खाई लियो। हम ना खाबे, हमार मन नहीं ना। का भवा रे, तबियत नहीं ठीक है का? ना ठीक हुआ तो बताए दे, चली डॉक्टर के लगे लइके। हैं? लागत तो तोरे चेहरे से इतना की तबियत नहीं ठीक है। आ ये इतना खोवा कैसे जराए रही? का है घर मा? कुछ मिठाई सिठाई बनाए वाली है? मिठाई बनाए वाली, खोवा के पेड़ा। लेकिन का हरी, अबे तक कौनो त्योहार नहीं ना। अरे तुम मामा बने वाले, हम मामी बने वाली है ना। नंदा रानी के कुछ है। का कहे रे? हमरी बहिनी में हमका मामा बनावे वाली है। ई तो बड़े खुशखबरी के बात है। हम जल्दी से जाई अपनी बहिनी का यहाँ समोसा खवाई जाई ही खुशी मा। हो मैं तो मामा बने जाऊंगा, मामा बने जाऊंगा। कितना खुश है जब मामा बने के खुशी मा, तो जब पापा बनती तो कितना खुशी मिलता इनका। लेकिन बेचारा कब्बो कहिन नहीं, कब्बो शिकायत नहीं करिन। सासू अम्मा चाहे जौन बरबराई कहें, लेकिन ई कब्बो नहीं कहिन। बस भगवान से यह दुआ करीत है कि चलो जस झेल रहन हम अपन जिंदगी का झेलिन रहन, लेकिन दूसरा शादी कर ले हैं तो हम कहाँ का जाबे, हमार तो बर्बादिन होइ जाई सौती आई के। बस एक बार हमार मनसेधू मना कर दिया है तो हमारी सास के हिम्मत तो ना करी बियाह करावे के। कुछ दिन बाद। हे बिटिया, टेंशन ना ले, अबे तो तोरे पचवाई महीना चलत है, तो कसक पेट पिराए लागा, हैं? होई जात बिटिया, कबो कबो पेट वेट मा पिरा। अच्छा चलो ठीक, हम डॉक्टर बुलाई ले, चेकअप कर लिए। हाँ अम्मा, डॉक्टर बुलाई ले, का जानी काहे आज सुहुर सुहुर पेट पिरात है। बेटवा रे! का होइगा अम्मा? बहिनी मा का होइगा? हे बेटवा, अब इके ससुरे वाले से कहि दीना है कि 9 महीना तक का हम पंचे सेवा करब, देखा भाली करब, लड़िका हियें पैदा करउबे, पहली डिलीवरी आए, तो भाई जिम्मेदारी तो हमार पच्छे के बनत ना। तो जौन है कि डॉक्टर बुलाई दे आज बिटिया के हमारे जौन है सुहुर सुहुर पेट पिरात है, का जानी काहे, अबे तो पचवाई महीना आए। अच्छा अच्छा, देखा अब हम फोन करी था। Hello, hello. परेशान न हो, देखा डॉक्टर अब आवत। हाँ बंगाली डॉक्टर, बनवारी घरे आए जाओ। ठीक ठीक है। हे अम्मा, परेशान ना हो, डॉक्टर साहब अब आए रहे। नंदरानी ला हम जौन है कि तेल लगाई दे, हाथन गोड़न मा मींज दे। ये हाँ, ये बांझिन, जब देखो जब हमरे बिटिया का आगे पीछे, आगे पीछे नजर लगावे का यहाँ खड़ी रहत। चलो अच्छा ठीक है, मींज दिया हमरे बिटिया के हाथ गोड़, लेकिन मुंह दूसरी तरफ करे रहे, हमरी बिटिया का पेटे का ना देखे के कहूँ नजर लागी जाए बंझनियाऊ। का जानी अम्मा काहे अतना करू बोल बोलत हमरी दुलहिन खातिन। अब लड़िका बच्चा नहीं भए तो इमा हमरी दुलहिन के कौनी गलती भगवान नहीं दिहिन तब। ए जी, तुम परेशान ना हुआ, अम्मा तो कहे का आदत ही आए, अब भगवान नहीं दिहिन तो भाई उनके उम्मीद टूटी तो कहिहैं ही बार बार, बाकी हमका खराब नहीं लागत है। तुम ज्यादा परेशान ना हुआ, ठीक है? बनवारी बा, सुन लिया हमार बात ध्यान से, एक बार हमरी बिटिया का डिलीवरी निपटी जाए, इका सेवा में लागी है ना, 8-9 महीना का सेवा इका खतम होइ जाए, हमार नाती नतकुर जौन हुए आए जाए, और इका पठाए दे ससुरे, तोर हम दूसर बियाह करबै, समझ ली है रे? हमका नहीं राखे के बांझिन आंझिन, रहा अपन रहे कोई रहा, इका कहू भगावत नहीं ना, चारा पानी करी, गोबर करकट करी, खाना बनाई रही, लेकिन हमका दूसर दुलहिन तोरी लावक, दूसर बियाह करे, समझ ली है रे? हाँ, नहीं तो हमका चाही नाती, बहुत दिन तक का इंतजार कर ली ना। हे जी, का सही में तुम दूसर बियाह करी हो? हे अम्मा, ई का कहतू है? हम दूसर ऊसर बियाह ना करबै। हाँ, नहीं तब लड़िका बच्चा नहीं भए तो इमा हमरे दुलहिन के कौन गलती? अतना धंधा करत, पूरा घर संभारत, दुआर संभारत, जब से बहिनिया हुआ इनका संभारत, पूरा इनका सेवा करत, जौ मन हुआ जौ कहती, जौ मन हुआ जौ बना बनाए दियात, सबका खवावत, सब काम धंधा करत। अतनी नीक दुलहिन का हम छोड़ दियाबै? हम ना छोड़ दियाबै। शादी बियाह कौनो खिलवाड़ थोड़े है अम्मा। नहीं तो का करी रे, का करी इका हम रखी के, जौन हमार वंश आगे ना बढ़ाई सके, चलाई सके, हैं? इके शकल देख के जीबै आगे चली के? अरे अम्मा, हमका कौनो नहीं दुख तकलीफ, तो तुम काहे तनी परेशान हो तू? हम कहि दी ना, जब तक बस बिटिया के हमारी डिलीवरी नहीं हुआ था, जब तक बस, और नहीं तो इका हम समझ लिया, हम बेदखल कर दिया घर दुआर जायदाद खेती से। हाँ, फिर रही से जा भिखारी बनी के, हम अपने बिटिया दामाद का सब लिखाई दियाब, नहीं हमार बात मान लिया चुप्पे। तो ठीक है अम्मा, हमरी बात एक बात सुन लियो। जब तक बहिनिया के डिलीवरी नहीं होई जात है, जब तक हमार दुलहिन सेवा कर रही, और जौने दिन डिलीवरी होई जाए, अपने ससुरे चली जाए, वही दिन हमहू पंचे बोरिया बिस्तर बांधब और निकल लियाबे कहूँ दिल्ली बम्बई, कमाब खाब, रहे अकेले, और दई दिहे, लिखाए दिहे अपने बिटिया दमाद का। हमका नहीं जरूरत है इतन के घर जायदाद खेती कइहाँ कि हमें दुलहिन से जुदा करो तुम। रहे दिया, हमका ना चाहिए, कमाए खाए लियाब। बतावा भला, यही के का जानी कौन जादू यह छोड़ दिस मोटकी कि वैसे पल्ले में जैसे बंध गवा। ए जी, जा तुम इठे यहाँ से, फालतू बकवास ना करो, जाओ यहाँ से, हमका तेल लगावे दियो नंदरानी का। हमार दुलहिन देखी तो रोज रातव दिन, रातव दिन, रातव दिन बहिनीवा के सेवा करे, तुम्हार सेवा करे, घर भरन के कपड़ा छांटे, घर भरन के काम धंधा करे, सेवा करे, लेकिन कौनो नावे एहसान नहीं ना। अब एक ठे लड़िका नहीं दई पाए नहीं तो वही का घरहिन से निखार दिया है, दूसर बियाह करवाई दिया है हमार। इंसानियत नाम के कौनो चीज है कि नहीं है अम्मा तुम्हारी? ला बच्ची नंदरानी, पाँव ऐसे थोड़ा पंजा निकाले तो लगाई दे तेल। खबरदार, हमारी बिटिया के पेट ना देखिस ना मुँह देखिस, बस पाँवे पाँव तेल लगाई दे, निकल ले यहाँ से। इतना एलर्जी तुमका सबका, तब काहे हमारी दुलहिन के बनावा खातू हाथे का? आय, इतना अपसगुन मानतू वही का तब। हम कही तो बेटवा ना, तो हमसे जबान ना लड़ा बेटवा, अबे तो नहीं जाना था ये सब हाल। घर गिरस्ती में तोही का का पता कहीं बीत कौन नियम हुआ थे। हे जी, तुम हियाँ से चले जाओ बस, ये हमार कसम है, हियाँ से जाओ। जब देखा जब वह लड़िकन बच्चन का, जब देखा जब वह लड़िकन बच्चन का, नहीं लड़िका पैदा भए तो वही के जैसे कौनो गलती। हाँ जी, बुलाया था भाई हमें? हाँ डॉक्टर साहब, बुलावा रहा है। तई देख ले तो हमारी बिटिया कइहाँ, आज पचवा महीना शुरू होई गवा। का जनी काहे कहा तो सवेरे से पेट उसुर सुर पिरात है। तब वहाँ हम कहा कि अबे तो डिलीवरी का डेट है नहीं ना, 4 महीना बाकी है। तब देख के बताओ तो जरा कौन दिक्कत कमी है। अच्छा, अच्छा, ठीक है, परेशान ना हो, देखो हम चेक कर रहे हैं। का भवा डॉक्टर साहब, सब ठीक तब है? केस बहुत ज्यादा गंभीर है, बच्चे बहुत ज्यादा कमजोर हैं। हम कुछ दवाई लिखे दे रहे हैं, उनको खाएं और ज्यादा से ज्यादा जो है कि अच्छे से अच्छे उनको ध्यान दो, जैसे कि दलिया है और ड्राई फ्रूट्स हैं दूध में डाल के, और फल फ्रूट्स हैं ज्यादा से ज्यादा, और ज्यादा से ज्यादा ऑयली तेल मसाला मत दो, फल फ्रूट्स ज्यादा दो, ऐसी ताकतवर चीजें दो ज्यादातर बना के, ठीक है ना? दलिया बना के दो। तो क्या नाम है कि इनके बच्चों का वजन थोड़ा कम है, तो ध्यान देना पड़ेगा, वरना केस बिगड़ जाएगा। अच्छा ठीक है डॉक्टर साहब, जस कहियो परचम लिखि दियो, वैसे वैसे अपना नियम अनुसार जौन जौन चीज लिखियो सब बनवाए के अपनी बिटिया कइहाँ खवउबे, जौने लड़िका इके तंदुरुस्त होई जाए। हाँ ठीक है, मैं पूरी पर्चा बना के बनवारी को भेज दूंगा और बनवारी जो है कि अपना तुम लोग को दिखा देंगे, उसी हिसाब से पूरा डाइट चार्ट बना दूंगा, तो तुम लोग इसको खाना खिलाया करना, ठीक है? नहीं तो केस बहुत बिगड़ जाएगा। हे सासू अम्मा, टेंशन काहे लेतू, हम हैं ना, हम सेवा करब ना। डॉक्टर साहब जौन जौन परचम लिख के दे हैं, सब हम बनाए बनाए खवावा करबे नंदरानी का। अच्छे तगड़े तंदुरुस्त लड़िका होइहैं, काहे टेंशन लेतू, परेशान ना हो सब जने। यह बोली बंझनीवा, यह के आदत बड़ी खराब है, बीच में टप्पा से बोल दिया था। अच्छा चलो डॉक्टर साहब, पर्चा बना के भेज दियो फिर। का भा डॉक्टर साहब, सब ठीक तो है? अरे बनवारी, ठीक तो नहीं है कुछ भी, बच्चे बहुत कमजोर हैं और कुछ हम डाइट चार्ट हम लिख के दे दे रहे हैं, हेल्दी फूड, तो उनको बना बना के दिन भर खिलाना है, ठीक है ना? बहुत सेवा करनी पड़ेगी, नहीं तो केस बिगड़ जाएगा और बच्चे हाथ से निकल जाएंगे। हे अम्मा, हमका अच्छे अच्छे से जौन है कि भैया सब चीज मंगाई दियो, हमका हमार बच्चा चाहिए, हमार बच्चा ना बिगड़े के चाहिए, नहीं कुछ होई जाई तो हमारे ससुरे वाले बहुत ताना मरिहैं हिये वालेन का। अरे डॉक्टर साहब, आप लिस्ट बना के दियो, जौन जौन सामान होइ सकी, सारी सामान हम लइके अउबे मार्केट से। इनका सेवा करी काहे ना जाई, आप दियो लिस्ट बनाए के बस। ठीक है, मेरे साथ क्लिनिक पे आओ। ए अम्मा, टेंशन ना लियो, हम सब सामान लइके अउबे बहिनीवा खातिन, ठीक है? कौनो हमरे भांजे भांजे कौनो दिक्कत ना होई। हाँ बेटवा, लइके आ, हमरे बिटिया का सेवा कर, नहीं तो इके ससुरे वाले कहिहैं कि सेवा नहीं करी पाइनी। अरे टेंशन ना लिया, जाओ। हे बहिनियो, टेंशन ना लियो, अबे तुम्हारा भाई जिंदा है। हाँ ठीक है ना, सब कुछ लइके आई रहन मार्केट से, अबे डॉक्टर से लिस्ट बनवाए के, जौन जौन डॉक्टर कहिहैं सब दिन भर तुमका खवावा जाई बनाए बनाए के, अच्छे से हेल्दी बच्चे होइहैं। हे नंदरानी, टेंशन ना लियो, काहे टेंशन लेतू, परेशान ना हो। ई बित के हालत में यहाँ परेशान नहीं होन जा, ठीक है ना? नहीं तो फिर बच्चा कमजोर होइ जाई। हम जाई जाए बहिनी, डॉक्टर साहब दरिया का नाव लिहिन है ना, दरिया बना के जल्दी से लाई थे, खाई लियो, आ घी डाल के बढ़िया फ्राई कर दे अब। ठीक है भौजी। यह पतवहिया फिर वही का मुँह देख के बात कही रही, वही का पेटे में ना हाथ लगा ना, वही का मुँह देखू, शकल ना देखा करू, तो वही का हजार बार समझावा है। ए सासू अम्मा, गलती होई गए, ध्यान ही नहीं रहा, दिमाग से उतरी जात है। सासू अम्मा, हम जाई थे जल्दी से दरिया लेके आई थे बना के, नंदरानी खाई लिए, थोड़ा शरीर में फुर्ती आवे, आ घी डाल के छौंकी दे आवे। हाँ ठीक है, जा लेके आ। बिटिया, तोय टेंशन ना ले, तोरे लड़िका कुछ ना होई, कुछ ना होई, बस तोय टेंशन ना ले, परेशान ना हो। 4 महीने बाद। अरे हमारी अम्मा, बहुत पिरात, जल्दी ले चलो, अब हमरे रहाई से नहीं बात है। चलो दुआरी एम्बुलेंस बोलवाए लीना बहिनिया, टेंशन ना लियो, चलो आराम से चली जाइए, बड़कई एम्बुलेंस आए, चलो बैठा चले। चल बिटिया चल, चल तोहका पकड़ के लइके चली, चल। हे सासू अम्मा, हम पकड़ ले नंद जी का एक कैती, चलो हमहू चली साथे अस्पताल है। तोहिका जब एक बार कहि दीना कि हमरे बिटिया का आगे पीछे, आगे पीछे ज्यादा ना घुमा कर, मानित कि तोय सेवा करिया है, लेकिन तोहिका हुआँ मदहूस सकल लइके हुआँ जाए के जरूरत नहीं ना, लेने के देने और परी जाए। चल बिटिया चल। बता भला, पूरा 9 महीना सेवा हमार दुलहिन करिसी, बाद में मदहूस अतनी होई गए कि बतावा जाए नहीं सकत। चलो अच्छा बैठा, चलो एम्बुलेंस में चलो। हमका माफ कर दिया यार, हमार महतारी ना पता नहीं कौनी विधि की हैं। पूरा 9 महीना सेवा पानी तुम करे, सब कहू देखत, पूरा टोला मोहल्ला देखत, गाँव गतरी देखत, लेकिन का जाने हमार महतारी काहे कैसे बोला करत करू बचन, हमका किंचव नीक नहीं लागत है। चाहे जतना अम्मा कहें, बस ई बहिनी के डिलीवरी होई जाए, अपन उठा, अपन बैग पैक कर, हमहू पैक करी, अपन निकल लिया छोड़ के। हमका नहीं रहे के ना इनके जमीन जायदाद और खेती बारी का हमका लालच है। हे जी, ई सब बात बतकही करे का अबे टाइम नहीं ना। बहिनियों के साथे जाए का जरूरी है, जाए के देखो जाए अस्पताल में, यहाँ दौड़ा धूपी करे के परी। आ जाओ, हमका जाए नहीं दीन सासू अम्मा, तो तुम तो रहबे करो साथे कम से कम। जाओ, हम यहाँ घर में तो भी इंतजाम कर ले, यहू सब चीजन का। यहाँ अबे डिलीवरी होई जाए तो फिर लागी, जौन है मसाला वसाला इकट्ठा कर ले, ई सब ले आई जाए मार्केट से, हरीरे घुआरे का। यहाँ जाओ तुम, बढ़िया अच्छी खुशखबरी लेके आयो, हमार भान जाए, जाओ। जाओ तुम अच्छे मन से जाओ, हमरे बारे में ना सोचो, ई तो सब घर में लागे रहत है। इतनी समय बहिनियों के साथे हुआ जरूरी है। और उनका नंदोई जी का फोन कर दियो, उनकी सास उनका वो आई गई है, वैसे सब जने। हे भगवान, हमार दुलहिन कतनी अच्छी है, भगवान कतना सहन शक्ति एके अंदर दिहे हैं। चलो अच्छा ठीक है, घर का ध्यान रखे, हम जाइत है। चला हमहू चली, हरीरा रीरा घुआरे के परी भाई, मसाला वसाला के तैयारी कर लई, सब लाए लाए के सामान इकट्ठा कई के धई दई अपन। फिर हियाँ अपन 2-4-10 दिन, अपन 10-15 दिन तो रहबे करिहें, बाद में पठउबे फिर थोड़ा लड़का दढ़ाए पढ़ाए जाए तब। अरे दामाद बाबू, आखिर समधिन का आवे के चाहत रहा भाई, उनका नात होए वाला है, समधिन का नहीं लाया साथे। आ वो का है ना सासू अम्मा, उनके थोड़ा गोड़े मइहाँ गठिया बाई धरे तो पिरात बहुत, तो नहीं आई। कहिन इकट्ठा खुशखबरी लइके अब आयो भैया, जौन है कि पतवाह का इकट्ठा लइके मैं नाती नतकुर का सीधा घर का आयो। अरे नाही भैया, अस कस घर का, अबे होई जाए डिलीवरी तो 10-15-20 दिन अबे सेवा करबे, आ वही के बाद ई घर से आनि के लइ जाए, अस्पताल सीधा डायरेक्ट नहीं लइ जाए का। आखिर 8-9 महीना सेवा करेन, आ का हुआ ऐसा नहीं, डॉक्टर तो कहि दिहिन है कि लड़िका बड़ा कमजोर है, तो बहुत ध्यान दिए के परी। पूरा वो का कहत, लिस्ट बनाए के दिहिन है, डाइट चार्ट, तो जस जस कहिन है, जस जस हमार पतोहिया खूब खवाइस पियाइस सब कुछ करिस वही तना, वही हिसाब से। तो अब जाके लड़िका तीन दढ़ान पुढ़ान तंदुरुस्त भवा। कौनो बात नहीं ना बहनोई जी, 10-15 दिन बहनीवा का रहाई दिहो, और जब होई जाए दढ़ा पुढ़ा जाए लड़िकवा तो लइके जाए फिर घर से आनि के, ज्यादा सही लागत है। अस्पताल से ना जाए, जहाँ अतने दिन बहनिया रही थोड़े दिन और राखी ली। अच्छा अच्छा चलो ठीक है, जस आप लोगन की मर्जी। हम तो हुएँ डिलीवरी करवावे के विचार रहा अपने घर मा, लेकिन भाई अब तुम पंचे आफत कर लियो। सासू अम्मा कहिन नाही, हम पहिले उठी लड़िका आए होई रहा, हम अपनी बिटिया के सेवा करा चाहित है, नहीं तो हम तो हुएँ करवा रहे ना। नहीं नहीं भैया, भाई सबके अरमान रहत है हमार बिटिया। ए भैया पता करके आओ कुछ भवा कि नहीं, एक तो अतना बड़ा अस्पताल है, कुछ समझे में नहीं आवत कौने कमरा में जाई आई। अरे अम्मा हियाँ बैठी रहा भाई, डॉक्टर खुदे अइहैं नाव लइके घुरावे। मुकेश कौन है यहाँ पे? अरे डॉक्टर साहब, हम हैं यहाँ पे, मुकेश मेरा नाम है। मुबारक हो, लड़का हुआ है, बहुत हेल्दी हुआ है, 4.5 किलो का हुआ है। कमाल है, कितनी सेवा की गई है, बहुत, जिसने सेवा करी है बहुत अच्छा है वो, कितनी सेवा करी गई तब जाके ये बच्चा हेल्दी हुआ है, वरना केस बहुत बिगड़ गया था पहले की रिपोर्ट में। अगर सेवा ना करी जाती, इतना जो है हेल्दी फूड नहीं खिलाया जाता, तो आज का बच्चा बचना मुश्किल हो जाता। लेकिन इतना हेल्दी फूड सब कुछ खिला के बहुत हेल्दी हुआ है, 4.5 किलो का हुआ है। तो डॉक्टर साहब, कब डिस्चार्ज होई? बस बस, अभी 2 घंटे में लिखा पढ़ी करवा के अपना वापस ले जाना, अपने घर में सेवा करना। अरे डॉक्टर साहब, तुम्हारा बहुत बहुत धन्यवाद, जौन हमार नाती बची गए। बड़ा कमजोर रहे हमार नाती, लेकिन खूब सेवा करी गए घर मा। हाँ हाँ, वो तो हमारी भाभी ने किया भाई, हमारी सलहज ने किया है। चलो अच्छा, मैं चलता हूँ। का जानी कऊ बतउबो नहीं बा कुछ फोन करके, ऐसी से फोन मिले तो फोन नहीं मिलते कि कऊ कुछ बतावे का भवा का नहीं भगवान, कि तो हमहू चली जाई का अस्पताल है, लेकिन हम चली जाबे तो सासू अम्मा नाराज होई जइहैं। अरे दैया, ठे जल्दी से भागी, हमरे सामने में सब कऊ आएगा। लड़िका का दर्शन हमारे सामने में होइगा, सासू अम्मा चिल्लाबो करिहैं। हे सासू अम्मा, गलती होई गई, आप ना नंद रानी का अंदर लइके, हम ना देखबे लड़िका कइहाँ। पानी वानी सबका दई थे, हम इंतजाम करी, चाह वाह बनाई थे। हे भौजी, रुको, रुको, आज जौन हमार लड़िका है सब तुम्हरे देन है, तुम्हरे सेवा का फल है। हाँ भौजी, हमका माफ कर दियो। डॉक्टर हुआँ कहिन कि अगर डाइट चार्ट के हिसाब से इनका खाना पीना न मिलते तो आज ई बच्चे से हाथ धो लेती। बच्चा बहुत कमजोर, बहुत नाजुक रहा, लेकिन अब बच्चा हमार बहुत हेल्दी है। 4.5 किलो बच्चा पैदा हुआ। डॉक्टर सब बहुत तारीफ करत रहे कि जो कोऊ सेवा करा वही के बहुत तारीफ है कि इतना हेल्दी बच्चा पैदा भवा, इतना सेवा करी गए। हाँ रे पतोहिया, माफ कर दे रे पतोहिया, हमहूँ का जनी का का तोहिका सुनाइत रहन, लेकिन ए पतोहिया, आज से तो हमारी असली पतोहिया अही। हाँ, समझ गई? हुए चाहे सार लड़िका बच्चा ना हुए, हमका ना चाहिए, लेकिन हमार पतोहिया यह रहे के चाहिए हमरे घर मा। का कहे सासू अम्मा? मने हमका भगइहो ना घर से, हमार सवती ना लइहो? नहीं पतोहिया, हे पतोहिया, हमका माफ कर दे, जौन जौन हम बोलेन माफ कर दे हमका। आज से तोहिन हमार असली पतोहिया अही। हाँ भौजी, तुमहिन असली भौजी हमारी अही। अगर तुम ना आज सेवा करतू तो हम लड़िका से अपने हाथ धो बैठित, लेकिन आज अपनी गलती का एहसास होइगा भौजी। लियो, लियो भौजी, सबसे पहिले ई लड़िका आपके गोदी मा जाई। दे दे, दे दे रे बिटिया हमरी पतोहिया के गोदी मा। अब पतोहिया ई ना जानिस कि खाली हमरी बिटिया के लड़िका है, तोरो लड़िका है आज से, ठीक है? जब चाहे जब बिटिया के ससुरे से उठा लाए, तोय पाले पोसे, कबो ई पाली पोसी, ठीक है? हाँ भौजी, जितना ई हक हमरे लड़िका में हमार है, वत्तई तुम्हार है, वत्तई ज्यादा सेवा तुम करे, बराबर का हक है। जब चाहे जब हमें ससुरे से उठा लाए, हमार वादा है, हम कहित है। अरे भाभी जी, लड़िका लियो, एक आधी सोहर ओहर गाय दियो, आज से ई लड़िका तुम्हार है। हम तो बस ई कहे खातिन माँ बाप, असली सेवा तो तुमहिन करियो। कतना सुकून मिलल लड़िका गोदी में आवे से। नंद जी, तुमका बहुत बहुत धन्यवाद। हे भौजी, खाली धन्यवाद कहे से काम ना चली, एक आधी सोहर गाय के सुनाओ। हाँ, अब तुम्हार लड़िका भवा है, समझो तुम्हारा आए, एक आध सोहर गाओ अपने लड़िका खुशी में। अरे, अरे, काहे नहीं? अरे बड़ी दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। तोहरे भए से तोर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गई। जइके मनावा उनके तू लाल, दादी कहि के बोले, दादा कहि के बोले, दादी कहि के बोले, दादा कहि के बोले। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। काहे का रोवेला ललनवा, सबेरे झुने झुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे झुने झुनवा मंगाई देब हो। मम्मी से कहिबे तोहरे पापा से कहिबे, मामी से कहिबे तोरे मामा से कहिबे, चाचा से चाची से कहिबे रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे झुने झुनवा मंगाई देब हो। चलो, आज से हमार परिवार समझा पूरा होइगा। ई लड़िका नानी खिया पली बराबर, दादी खिया बराबर पली। हाँ सासू अम्मा, जब चाहो जब तुम लोग रखेव, थोड़े दिन तुम लोग, एक महीना, एक महीना हम, बारी बारी से अपन रखा जाई, बारी बारी सेवा पानी करा जाई। देखे भैया बहिनी हो रे, यह वीडियो आपका कैसी लगी, जरूर कमेंट करके बतायो। अंत दर्जे मइहाँ हमई नंद कइहाँ अपनी गलती का एहसास होइन गवा, हमरी सास का गलती का एहसास होइगा। अरे भगवान की देन है भाई, लड़िका बच्चा नहीं हुआ तो एमा इंसान के, औरतन के कौन गलती रहत है? लेकिन समाज में जौन प्रथा बनी आई है कि औरतन कइहाँ विवेक माना जात, लेकिन ऐसा कुछ ना समझे के चाहिए, सब बहुत गलत बातें आई। बाकी आप लोगन के वीडियो कैसी लगी, आप लोग अपनी अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर दे सकत हो। और इतनी मेहनत से बहिनी भैया बाबू लोग वीडियो बनाई जात, तो एक कमेंट तो आप लोगन की तरफ से बनत है भाई। कमेंट करे में कौनो पैसा नहीं लागत। आप लोग प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि कमेंट अच्छे अच्छे जरूर कर दिया करो और वीडियो को जरूर लाइक कर दिन करो, बहुत मेहनत लागत है वीडियो बनावे में। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिए। जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, उन्हों सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए, प्यारा प्यारा कमेंट कर दिए। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, धन्यवाद।